हाँ, ठीक है, आओ, हम घरे। कहो गाना। हाँ काका। अब बाबू का अपना तैयार करबे यार, देर होती है, गाड़ी आज खड़ी है। कै बजे जाबे, कै बजे लौटब? चलते देखत ही, बाबू शिव नहीं जाइए, हम तो जा ना पाउब काका, हमका है काम। आवा घरा भेजत ही, आवा। अरे का घर आई यार, तैयार करबे उनका की। राजू भेजत ही, आवा। शिवा? हाँ। ए शिवम, हियाँ आवा। सुना, बाबू के साथे जा, तू चला जा, वहाँ जौन होए देख रेख कइ लिहा। हमका जाए का बेला भैया, आज तारीख, और पैसा कौड़ी जौन जरूरत है बता देती। पैसा कौड़ी ना चाहिए, चला उनसे कह तो द्या, जाइए कि ना? चला, आओ। हम बिटिया जाब न कत्तई, चाहे जे कहे, हम जाब न भाई, ना। का करे जाई? ए बाबू, जा, चला जा, शिवम जाता साथी तोरे। तो तू चला जा शिवम के साथे, हम तो न जाब। काहे न चलबे? काहे न चलब? हाँ। तू हमार मालिक है का? हम न जाब। जा दोनों जने। अरे हमरे साथे न चले, कोई अकेल चला जा। हम अकेल दुकेल कैसो न जाब। आपे आपे मेहरारू लिया आइला, तू दुइ जने जा, चला जा, हम न जाब। हमका सब एक जाग शोभा दे। हमका जाए शोभा दे, सब शोभा दे, जा। ये अपने बातें के आगे क्यों सुनते ना है? तू क्यों सुनत है का अपने बात के आगे? सुना का? हम जाब ना, जा आपे दोनों जने मेहरारू लिया के। काका हो, वो यार जइहे हुइहे ना, गाड़ी जौन बुलाया, आपे चला जात जा। अब कहो काहे न जइहे? हमका कहा कि बाबू जइहे हमरे, नाहीं तो हम ऐसे चला ना को होइत यार। का करी अब? अब का करबे का? चला हम चलते हैं समझाए, काहे न जइहे यार? हम ना जाब, जा समझावा। चला तो अगर तुम्हें समझाए चला जाना, तू चल दे समझावा। चला। सारा आम लुकाई जात है सर। काहे न चलबे हो? तू तीर आया है ना हो? हाँ। हाँ, तो बस बहुत है, हम ना जाब। काहे के ना जाबे? भाई, तोहरे कहे तो हम बिल्कुल ना जाब, तोहरे कहे तो हम बिल्कुल ना जाब। काहे के ना जाबे, बतउबे? तू लइके का फायदा निकारा, बतावा हमका। बड़कवा बेटवा ज्यादा कमात बा, तो ओका साथे लेहे बैठा है, और छोटकवा बेटवा तनिक कम कमात रहा, तो ओका दुइनो भैया जा बेटवा पतोह दिल्ली भाग गा है, उनके हिस्सा देस मना करता है, हैं? नीचे से ऊपर तक राक्षस है, राक्षस भरा बा। तू गुरु मंत्र लइके आया, कौन फायदा पाया, बतावा हमका? राम राम ले कतो राम आए तोहरे, एक शरीर के एक रोवा में आएन, हैं? का मतलब निकरा? तू बगल हुआ बाबू, हम कहा थे दूजा। लंकिनी? राम, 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 राम। दुइ ठी पतोह मिली, एक ठी लंकिनी मिली, एक ठी मंथरा मिली। तोहार माई सारा दिन फोन पर तोहका गुरु मंत्र दे, उनके दुइ ठी बड़ी बहिन यहाँ हुए गुरु मंत्र दे कि कितनी जल्दी बाबू मरे, कितनी जल्दी हियाँ पूरा रहि के आसन बैठी कुंडली मार के, तो बहिन बहनोई बुला बुला ही सबके सेवा खातिर करी। एक पूरी प्रॉपर्टी जौन मेहनत से बनाए ही लुटाई। ना जावा चाहता है ना, जिन जा, लेकिन एक बतावा का दिक्कत है? हमरे सब एक अंदर कौन गलती है? तोरे? हाँ। तू दुइ जने साले नालायक औलाद हमरे पैदा भया, ब्राह्मण के घरे में साले, और दुइनो जने लाके संझा के ही पैग लड़ावत है, यही हम भगवान का पूजा करीत है, हैं? पूरा घर तो हमारा रावण, पूरा पट्टीदार हमारा रावण, तो हम राम राम लइके अकेल का कर लेबै? का उखाड़ लेब हम राम राम लइके, हैं? नीचे से ऊपर तक सबके अंदर पूरी गंदगी भरी बा, पूरा कलयुग सबके ऊपर सवार बा। लाल लाल अंगौछा पहिन लेहन, कुर्ता धोती पहिन लेहन, तो बड़का होइ गएन भक्त। इनसे बड़ा भक्त दुनिया में नहीं ना। तू अयोध्या जी राम राम ले जाबे कि ना? हम राम राम ले जाब, लेकिन एक शर्त पर जाब। बतावा। आवा। हाँ, ले पकड़ा। का बाटे? गंगा जल आ, पकड़ा। कह दा गुरुजी के सौगंध हा हमका। गुरुजी के सौगंध हा हमका। आज के बाद दुई आँखी से न देखब, पूरा परिवार एक आँखी से देखब। हाँ, आज के बाद पूरा परिवार एक आँखी से देखब। ठीक है ना? हाँ, ठीक है। हाँ, एका पी ले। अब यहाँ से कसम आ तोहका, अगर परिवार में मतभेद पैदा किया तो। ले, तू दोनों जनी पकड़ा, तू ले। अब दोनों जनी बोला कि हमका हमरे औलाद के कसम आ। हमका हमरे औलाद के कसम आ। आज के बाद आपन परिवार आपन परिवार समझब। आपन परिवार आपन परिवार समझब। अपने परिवार के अलावा सबका गैर समझब। अपने परिवार के अलावा सबका गैर समझब। और साथे मिल के रहब। साथे मिल के रहब। अब एका दुनो जने गंगा जल पिया। अब आओ तोहार दुइ जने के बारी है। पकड़ा। तू ले। हाथ लगावा। अब कसम खा दुनो जने कि बाबू तोहार कसम आ। बाबू तोहार कसम आ। आज के बाद। आज के बाद। कौनो प्रकार का नशा न करब। कौनो प्रकार का नशा न करब। ठीक है ना? ये परिवार में कौनो दुनो भाई आपस में एक रहब। हाँ, एक रहब। परिवार में एक रहब। पक्का? हाँ। ठीक है। अब चला तैयार हुआ और सबको अब राम राम सुने चला, पूरा परिवार। गाड़ी जगह बा ना? हाँ, हाँ। हाँ, घर में ताला मारा। चला संझा तक लौटत है। चला, तैयार हुआ, पूरी खर्चा बर्चा हम करब। चलो तो भाई, तैयार हो दोनों जने, फटाफट तैयार हो, चलो।